दखिना, का हो, निकरो जल्दी घरा में से। का हो जिज्जी, का चिल्लात बाटी इतना? अरे बहिनी, जानियो नहीं, लकट सिंघवा उधरान है इतना ज्यादा। अपने लड़किन बच्चन के संभाल के रखियो और अकेले ना भेजो कहूँ। हाँ जिज्जी, हमहू सुनन है। ई सुनाई परा है कि लकड़ सिंघवा जौन आए बाटिन, कुल ऐसे मेहरारू के भी लस धइले थिन। और साड़ी वाड़ी पहिर के आवत हिन, वैसे लड़कन का उठा के लेके चला जात हिन। सही जिज्जी, तोहरो लोग कुछ सुनो है? अरे बहुत जान लियो कि गाँव में बहुत गुहार मचा बाटे। स्कूल स्कूल मास्टर लोग कहत हन कि लड़कन से तनिका संभर उभर के आयो। हमार चिनकी आज गेली पढ़े, बतावत रही कि अम्मा बहुत ज्यादा लकड़ सिंघवा ई चोरवे उधरान बाटे, लड़कन का पकड़ ले जात हन। अरे बहिनी, हमरे चिनकुओ गए है पढ़े, ओका कुछ बताएन उताएन नाहीं कि संभल के रहो। ए बाटू कितना ललचाहा है, एकदम टियपर है, चाहे जौन कहा वो मान लेते फट देनी, केउ बुला ले तो चला जाए पीछे पीछे लबर लबर करत करत। तो खाए पिए के दे दी तो तुरंते खाए ले लेके, वही नशा वशा वाला चीज मिलाए रही तो वही बेहोश हो जाए, ओका पकड़ के लेहो चला जाइए। जिज्जी जानत हो, कहत हन कि ऐसे न चरपहिया लेके आवत हन, ऐसे सुंघाए के बस खींच के बैठाए लेत हन। नहीं बहिनी, बड़ा टेंशन होत बाटे, हमरे चिनकू अभी अइबो नहीं करा, और तबन में से देखित बाटे। को दिन का देखी तो बनवारी कहाँ है, जाए चिनकू के लिए आवे, बहुत हमार जियरा लाग बाटे, पता नहीं कहाँ है। हेलो, हेलो, कहाँ हो चिंकू के पापा? अरे देखो तो, बहुत लकड़ सिंघवा उधरान बाटे। जाए के चिंकू के लिया आओ तो, अकेले जाओ जाते बहुत डर लागत है, कहूँ पकड़ कर लिया जाए तो का हुई? का हो रे मोटकी, एकदम जिउ कचाहिन किहे है, बहुत तबाह करे है, कहूँ शांति से बैठे ना देते, हरदम फोन लगावत है, का हो बताओ? अरे हमहू के चिंता रहत है मोटका, काफी परेशान रही था, तनी देश दुनिया हमहू देखी था, बड़ा कुल कोहराम मचा है, उधरान है कुल लकड़ सिंघवे। जाई तो का बचा के लेके आई और हेर ढूंढ के लेके आई और जल्दी से लेके आई। अब तिनका हमरे जीव मा जीव है, बनवारी जाए के तैयार होइ गए हैं, नहीं हमार जियरा बहुत लाग रहा। लारा लारा हमरे एक ठो लड़का है, आँखी पुतरी है, तू होइ जाए ना तो हम जी ना पाई। अरे बहिनी, अभी जीव मा जीव बैठा हमरे, बनवारी गए हैं तो अब लेके आई हैं। हाँ जिज्जी, बहुत नीक तू बताए दिहू, नहीं तो कौन भरोसा बाटे, लबलोसना तो हइये बाटे चिनकुआ, जो बुलाए तू तो पहुँच जाई तुरंत। अच्छा जिज्जी, अब हम जाइत बाटे, हमरे चिनकियो घर अकेले बाटे, जाइत बाटे, देखो आवत होइहैं लेके ना बनवारी भैया। मोटकी, अब का बताई, एकदम जिउ कचाहिन हमार होइ गया। एका बड़े गत से हम छोड़ा के लेके आए हैं, आज बच गए, ना इनके पखना उखना कुल नोच डरते। का कुल एक ठो करिया करिया गाड़ी ला रहे, वही में भर के बैठाई, वही तनिका भर कहूँ झाँक के चिल्लान जोर से, हमहू एकर अवजिया जैसे सुनेन तैसे पकड़ के खींच लिहन। हम देखते ना कि बरबर नोच उठावा। ले चलो पहले एकर कुछ दवाई वाई करो। हमार बच्चा, तू पहुँच गयो घर, आई गयो? अरे हमार बच्चा, आई गयो? अरे हम तो भेनवा देखत हन कि कहाँ है, घड़ियावे देखित बाय टुकुर टुकुर। देर कैसे होई गवा? हमार अम्मा, आज हमें लकड़ सिंघवा गड़िया में पकड़ के लिया जात रहे हमार अम्मा। हमें गड़िया में कुल लिया जात रहे अम्मा, बप्पा आवत रहे, हम जोर से चिल्लाने तब बप्पा आए, हमें पकड़ के बहिरवा खींचिन। हमार लाल, अरे हमार बच्चा, अरे हमार सुग्गा, तू आइ गयो घरा, ये इतना बहुत। अरे हमार अम्मा, बप्पा से कह दियो कि तो बस बनावे, कि तो हमें लोर ले जावा करे, लावे और ले जाए स्कूलिया में। हमार बच्चा, आज से तू के हम अकेले ना जाए दियब, कह दे बस बनाओ तब जइहें, और या तो लेके जइहें और लेके अइहें, तब जाए दियब हम। ए हाँ मोटका, एक्के ठो आँखे पुतरी बाय, अब वो करती इतना व्यवस्था नहीं कर पाई, दिन भर कमात मरा जाइत है, अगर शुद्ध व्यवस्था ना दे पाई तो बेकार है एकदम। अरे हे ललका, ललकी, तू सुने नाहीं है? आज मोटका जिज्जी के चिनकुआ का लेके कुल बैठा जात रहिन गड़िया मा। उ तो कहो कि मोटका जिज्जी फोनवा कर दे रही कि वो बनवारी भैया पहुँच गए रहे, नहीं तो आज तो चिनकुआ के लेके चला गए होतिन। सही कहतिन बहिनी, सही उधरान बाटे रहन, झूठे नाहीं हुए। सही कहत दखिनहा जिज्जी, सही चिनकुआ के लेके जात रहिन। भागो बहिनी, हमरे तो चिनकी वहाँ अकेले जाती पढ़े बहिनी। अब तो हम अकेले नाहीं पठे, अब लेके जाब का जाए, चाहे छोड़ के आई, चाहे ओकरे पापा लेके जइहें छोड़े, अकेले नाहीं पठे बैठे का। तनका चली जाई मोटका जिज्जी के मोहरो, नाहीं कहीं कि कुल सुनन के नाहीं ललकी दिखाई पड़ी। ठीक बाटे, ठीक है, तो जाओ ललका, हम तो अभी वहीं से आई बाटे, अब हम का जाई। का बा हो जिज्जी, कहाँ बाटे चिनकू? ये अभी दखिनहा गई उन्हीं बतावे लागी कि चिनकू का आज लइके कुल जात रहिन बैठाए के। हम कहन अच्छा ठीक बा, जाई देखी। अरे बहिनी, हम का बताई, आज तो हमरे चिनकू के उठाई लिहा जात। ई तो कहा चिनकू पापा पहुँच गए टाइम से, फोनवा कई दिहे रहन कि चला जाओ देख लियो, नाहीं तो आज तो हमरे चिनकू घरे ना वापस लौटत। पता नहीं का हाल करते हैं बेचारे उनके। चिंकू का अकेले पैदल ना जाए देबे, बस उस बनवाए देबे, तब्बे जइहें, नहीं तो ना जइहें। हाँ दीदी, सही कहा थू। अब जान लो, जो लेके गए होते चिंकू भैया का, तो कौन हाल करतिन, कुल कहा थिन कि डनिया उडनिया निकाल लिए थिन बहिनी। बहुत संभार के लड़के उड़कन का पठावे के बाटे। ये पता नहीं का कुल हुअत बाटे। वहर कोरोना फैला रहा, तब लड़कन के पढ़ाई लिखाई बर्बाद हुए, और यहाँ इन्हन कुल लूटपाट मचाए हैं। जाए बहनी, इनको अपने दवाई ववाई लगाई दी हथवा हथवा पे, बहुत पिरात हुई बेचारे के। पिर्राए पिर्राए के बैठाई रही। अच्छा ठीक है जीजी, अब हमहू जाइत बाटे, जा लगाई दो तेल वेल। देखो तनका चिंकू भैया का का बताई। या बहिनी, तनका देखो तुम लोग अपने लड़के बच्चन का संभारो, ये मजाल लो दुश्मनो लोग आपन बढ़िया से हाथ सफाई कइ लेत बाटिन। तनका अपने ध्यान दियो, उन्हें स्कूले पर छोड़े के जिम्मेदारी अपने लोग के बाटे। ठीक है भैया, अब हम जाइबे अपने घरे और हमार चैनल तुम लोग देखियो, लाइक कियो, सब्सक्राइब कियो और आध्या चैनल देखे ना भुलायो।